और रजाई ले ली सस्ते में, ठीक है? और पैरा उरा पार ली तो ठंडी ना लागे। हम कहत ही, कहा जाई लेत आई बनिया किहाँ से चार छह बोरा, वही के काट काट के बनाई डावा मोट के रजाई। अरे ओसी बढ़िया कौनो ना रहे। तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुंचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा तो ठोक दिया करा एक लाइक, देखा चाहिए और कमेंट करना भूला। ए भैया, एक बार बनवारी का विधायक बनाई द्या, दोबारा न लड़िहैं चुनाव। ऐसा नेता न मिले कबहूँ, बनवारी पांड़े जैसा। यार भैया, ये सब चुनाव के टेंशन है, कतहूँ हार न जाई हम, यही के डर लगा है, यही बिना ये सब गाना निकलता है भाई मुँहे से। हाँ, सजने भाई, वोट दे के जिताया हमहिन का। ए, सुनत हा? सोवत हा का? ए, सुनत हा? ए नेताजी, सोवत हा का? हम बोलाई तो बोलबे नहीं करते। अरे, हमरो सुन ले करा कब्बो। जब देखा तब चुनाव, चुनाव, चुनाव। हमरो सुन ले करा कब्बो। देखत हा भाई, देख लिया, यही कहा जाबे कि बनवारी यहाँ लड़ंका, बनवारी लड़त हैं सबसे, मारत हैं सबका। देख लिया, आए के खड़ी भइन नहीं, तीर छोड़े लागिन। अरे कुछ बोलिन बालिन नहीं, सीधा कहत हैं हमरो सुन ले करा। अरे हम सुनाए बिना तो भाई नहीं। हाँ सुनावा, सुनावा तोका जितना सुनावे क होए। कहत ही हमरे आज ठंडी लागत है, हमका बहुत जड़ात रहन। जाए के दो तीन स्वेटर, साल लपेट के बैठ जा तू नहीं, ठंडी लागत है, ठंडी लागत है तो का करी हम? बतावा का करी? जौन कहा उहे करी। अरे हम स्वेटर उटर पहिने रहे, तबो हमरे ठंडी लागत रही। हमरे राती में ठंडी लागत रही, राती में। लागत रही ठंडी राती में। बतावत यहाँ तू अबहिन हमका दुपहरे। अरे तोहका फिर तप्पा जला लेत रहन, आग बार लेत रहन, आग बार के सेक लेत रहन। का करी हम एहमन? एहमन हम का कह सकी थी? दबाए के स्वेटर पहिना, साल ओढ़ा, दबाए के खा गरमा गरम पूड़ी कचौड़ी, ठंडी ना लागे। अरे राती में ठंडी लागत रही, राती में जब पहुँच गए तब, रजाई आपन खराब हो गया है। चल के रजाई खरीद द्या। रजाई आपन खराब हो गया, ठंडी लागत है, हवा चलत तो और जड़ात है। चला रजाई खरीदा। अरे अबे, अगलिन साल तो बनवाए रहे, अगलिन साल तो नई रजाई ला रहे। अरे वो खराब हो गया, रजाई खराब होत है। अरे ओका जा घामे डाल द्या, दो तीन ठे और निकाल ल्या, उहे ओढ़ा, और जड़ाए तो पैरा पाल ल्या नीचे, ठीक है? रजाई उजाई के अबहिन बजट ना है, बाद में खरीदब अगली साल। अबहिन बजट बहुत गड़बड़ान है हमार। हाँ, इतनी तेज ठंडी आइ गए है अब की। अरे भैया, एक रजाई से ठंडी ना रुकत है। अरे भाई, का करी यार? हाँ, रजाई यार, एक ही राय है। हाँ, ओका हम ओढ़ी थी। चला ठीक है। चला रुका, देखा बहन, बतावत ही तोका। सोचा विचारा जिन, नाहीं त हमरे ठंडी लग जाए, हमका अस्पताल लेके चल जा। जितने के रजाई नहीं, ओसी ज्यादा के दवाई करा दउगा। कहत ही चला, रजाई ले ली सस्ते में, ठीक है? और पैरा उरा पार ली तो ठंडी ना लागे। हम कहत ही, कहा जाई लेत आई बनिया किहाँ से चार छह बोरा, वही के काट काट के बनाई डावा मोट के रजाई। अरे ओसी बढ़िया कौनो ना रहे। गाँव में यहाँ कौनो शहर में थोड़ी यहाँ कि केहू देख ले। अरे अंदर आराम से बिछा के सोई जा की बोरा के तरे। अब हमार बेइज्जती तू बहुत कइला, अब ठीक होई ना, बता देत ही। हम बोरा बिछाए के सोई, रजाई लेके सोई है, हम बोरा बिछाए के सोई। हाँ, हम ना सोई, आज हम तहार वाली रजाई ले लेब। जाया जहाँ सोए को सोया। अरे सुनबू, अरे कहाँ भगी जात यहाँ? अरे सुना तनी के, हमार रजाई जिन लुहू, चला तोहका एक ठे हम बेसाई दीत ही। अरे हमार रजाई जिन लुहू, अरे हमन बहुत बिंगड़ी माचिस रखी है, अरे ओका जिन छू तू। चला, चला तोहका हम एक ठी खरीद देत ही। अरे चला, ए भगवान लौट आवा। चला तोहका खरीद देत ही एक ठी। अरे कहत ही ना, काहे सुनत ना है? चला फिर उठा, जल्दी चला चली जाए बाजार, एक रजाई लेके आवा जाए। चला जल्दी। अरे कहत ही इतनी ठंडी है, यही बिना कहत ही। चला हमका एक ठी रजाई खरीद द्या। हाँ, चला जल्दी, अब ओलरा जिन, चला। यार भैया यार, ई तो हमरे अच्छी चूना लगाइस यार। हैं? हाँ, बतावा का करी हम? तोका रजाई हम एक शर्त पे खरीदब। तू पहले भैया हरेस कहा कि चैनल अगर ना सब्सक्राइब करे होए तो पहले चैनल सब्सक्राइब करें, अगर वीडियो अच्छा लागत होए तो पहले वीडियो को लाइक करें, तबे तोका खरीदे चलब हम। अरे हाँ भैया, अरे कइ द्या, कइ द्या, नहीं तो हमका खरीदे जइहैं ना। अगर भैया वीडियो अच्छा लागत होए तो लाइक कइ द्या, चैनल पे नया हो सब्सक्राइब कइ द्या। अरे भैया कइ द्या, नहीं तो हमका खरीदिहैं ना, हम ठंडी में जराई जाब। अबहिन की भैया हरे अच्छा काम करेन, चला, चला झोला ओला ल्या, चला तैयार हुआ, कुर्ता मा 2000 रुपया, चला लइला, तोका एक ठी बेसाई दी रजाई, जयपुरिया रजाई तोका हम खरीद दी। लेकिन आवे के बाद टमाटर, धनिया, लहसुन के तगड़ी चटनी और आलू के पराठा दमदार बनौबू, तबै चलब हम। जितनी भाई आज इच्छा होए सब कह दी, नहीं तो करे ना, रजाई लेके आए, सब कह जाए। सुन ले कान खोल के, आलू के, जौन कहबे सब बनाई देउ, पूरी कचौड़ी सब बनाई देउ, पराठा वराठा सब बनाई देउ, लेकिन चला जल्दी। देख ले भाई, एका कहत है लालच, लालच देख चाही, लालच में देख ले, अबे तक कहत रहे तो हमका टहरावत रही, कल बनाऊ, परसों बनाऊ, रजाई खरीदे का है, तो कहत यहाँ सब बनाई देउ पूरी कचौड़ी। देख ले भाई, एका कहत है लालच। चला, अब देर जिन करा, वैसे देर हुई गया है, लाइक ओका बिछावे उछावे का है कि, चला जल्दी। जाई भाई खरीद दी इनका, नहीं ते ठंडी के मारा ठिठुर के मर गई है भाई। हमरे ऊपर लग गए हत्यारी मुकदमा लग गए भाई। पुलिस वाले टांग लग गए हैं हमका, फर्जी चार डंडा मरी है भाई। ऐसी बढ़िया है चली, 1000, 1500 के रजाइन खरीद दी इनका। जात ही भाई, जात ही भाई हम रजाई खरीदे, सस्ती सस्ती ले भाई, बजट बहुत गड़बड़ाना है भाई। आहो दुकानदार, केहू अहा हो? आवत अहा कि एका लइके जाई? यार, केहू देखात नहीं है। ओ दुकानदार, यार, ये तो एकदम खाली है यार। 40% ऑफ हुआ है। उठा ले चली का? ओ दुकानदार, अरे केहू अहा हो? देखत अहा, कितनी अच्छी अच्छी रजाई है। इहे वाली ले ली का? अगवा वाली। शुरू होइ गए, शुरू होइ गई। एका लइ चले का है? पूरी दुकान उठा लइ चल। उठा लइ चल। अरे पहिले केहू का आवे देबू, कैसे लइ लेबू? बहुत अच्छी है। अरे भैया आइए, आइए, क्या चाहिए? हाँ, थोड़ा पास में गए थे। हाँ, बताइए, क्या दिखाएं? कंबल, रजाई, स्वेटर, टोपी, मफलर, क्या दिखाएं भैया? तोहरे खिया रजाई मिले? रजाई जयपुरिया एकदम सस्ती सस्ती। अरे जौन हो 100-150 तक, उहे देखावा। अरे भैया, काहे मजाक कर रहे हैं? गाय भैंस को उढ़ाएंगे क्या? जानवर को उढ़ाने के लिए ले रहे हो क्या? अरे भैया, थोड़ी महंगी लीजिए, 2000, 2500 तक लीजिए कोई। वीआईपी रजाई आई है, लीजिए। पीछे हटा, हम जाते ही देखब, अब देख के अपने मन पसंद लेब। तू पीछे हटा। हाँ बहन जी, बताइए, कौन वाली दिखाएं? 2500, 2000, 3000, 4000, कितने तक दिखाएं आपको? तो भैया, 2000 तक दिखावे, 2000 तक। अच्छी, एकदम मोटी, लाल गुलाबी रंग के दिखावे कौनो। पड़वा के माई, 2000 रुपया लाए ही, 2000 रुपया। यही तेल दबावे का है, सुपारी ले का है, 2000 रुपया लाए ही मात। तई कहा तही ले ला, 200-400 तक ले ला। अब 2000 के जिन लूहू, अब हम लेतो ही। चुपचाप तू खड़ा रहा बस। हाँ, 2000 तक लेब हम। तोका खड़ा रहा तो खड़ा रहा, आ नहीं चला जा गाड़ी के लगे। हाँ, हम 2000 तक लेब, तोका हम बताई साफ। हाँ, भैया, हाँ, उहे भैया गुलाबी वाली हमका देखावे, उहे हमका ठीक लागत है। कितने का है वो? अच्छा बहन जी, ये वाली आपको है 2000 की, लेकिन आपको 1800 की मिल जाएगी। 1800 रुपए में आपको ये रजाई दे देंगे हम। भैया बहुत खड़ूस है का? ए भैया, ये ऐसे बोलबे करत हन। इहे वाली हमका दे दे, इहे वाली हमका दे। अरे, तनी सस्ती ले ले रे पड़वा के माई, दोबारा जना फिर ले आवा, नहीं तो हम दोबारा देवावे ना आऊ। तू एक दाय ले ला, ले ला तू, हम दोबारा फिर अब कुछ कहू जिन कि ले का है। ठीक है, ई है 2000 में तोका, जौन लेखो ले ला। तोरी दुकानदार की, देखत हा, देखत हा भैया, 600 का रजाई सारा 1800 में बेचत है, दुगुना दाम लेत है, तिगुना। ले, एनहू के बहुत मोटाई छाए है, पैसा बहुत उड़ावत यहाँ। उड़ावा, हम चलते ही भाई गाड़ी के लगे। अब आज के बाद हम इनका बाजारे न लिया के आऊ। कहा जिन जाए कि लिया के जा, ठीक है भैया? हाँ? लाई लूहू राम पदारथ के माई, खर्चा कर दू 2000, रोकत रहे, लाई ला कौनो 500-600 तक, लेकिन नहीं मानी, 2000 के रजाई ओढ़ी है। आज के बाद हमरे साथे तहार बाजार आऊ बंद। अब हम तोहका कब्भो न लिया के आऊ, अब हमका आवे खोए अकेला आऊ, तोहका हम कतई न लिया के आऊ, चाहे जौन हो जाए। अरे इहिन के सुखवा के दुल्हनिया 2500 के लेके गए है। अरे हम बहुत सस्ते में पाई जाही। एका कहा, सुखवा के दुल्हनिया 2500 के लीन है। अच्छा, जौन सुखवनिया करे, उहो तुहू करबू? सुखवा तो मारत है, तुहू मार खाबू? बतावा, बतावत यहाँ सुखवनिया लीन है, सुखवनिया तो काम करे जात है, पैसा कमात है, तुहू जाबू? अरे तू तो लखत यह है कि हम जाई। अब चला लई ली नहीं, बड़ी सस्ती में पाए ही। कि ना भैया, देखा कितनी अच्छी है। एका ना कहता है कितनी अच्छी है, कहा कहा पैसा खर्चा करी। अरे चला हम ले लीने, अब हम बार बार हम न ले। ठीक है? अरे तोहका लूट लिहिस की 1800 का रजाई लइके आए है, रजाई कौनो काम के नाहीं है, ओढ़े क हमका है, तू हमका दुबारा जिन खरीदवाया, ठीक है? खराब यह है, इतनी अच्छी रजाई है, कहत है खराब यह है। चला चुपचाप घरे चला, चला बस, लड़ा जिन हमसे। तोरेन सबके कहे तो भाई हम लियाए के आए है, नहीं तो हम कतही न लियाए के आइत। नोने का बोरा लद लीन यहाँ, हम इनका कब्बो न लियाए के आइत। चलत ही भाई घरे। अगर भैया वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर दिया, चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर लिया। अब मिला जाए भैया अगले वीडियो में, यानी कि कल एकदम तड़कता भड़कता नया वीडियो लेके, मजेदार। तो भैया मिला जाए अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।